तो जवन लड़किया हम हेरब ना, वैसन जान ल कि पूरा ऑल इंडिया में ना रहे। अच्छा। अच्छा फूफा, थोड़ा 1 मिनट इधर दो। हे, हमरे चश्मा कैसे हाथ लगाऊ? चेन्नई के चश्मा हवइ। इहे चार ठी बोड़ा बाटइ, आ दुइ ठी टमाटर है, दुइये ठी पियाज है। इतने में हम कौन बढ़िया सब्जी बनाउब? हमरे लगे तो रुपयो पैसा नाई ना कि जौन है बाजार से कोई पनीर सनीर मंगाई लेई आ बढ़िया कुछ बनाई देई। काउ करी अब, जौन हमरे दुआरे आई भाई ओतना ही बनाई के इनकर खातिरदारी करबे करब बुआ फूफा के। हे छोटका, एक ही टाठी लेहे आवत हौ। छोटका, आवा, कहाँ गऊ? हाँ दीदी, केस टाठी मंगावत हौ, का करबू? अरे छोटका, जौन है सब्जी काटब। का करबू सब्जी काट के? अरे सब्जी बनाउब और का करब, फेंकब? अरे दीदी, सब्जी काहे बनउबू? घरे में खिचड़ी तो बनी है। अरे घरे में खिचड़ी बनी है, तोहार बात सही आटइ, लेकिन जानत हू, चेन्नई वाले बुआ फूफा आवत हैं, तो जौन है खिचड़ी हम सब खाई लेब, वो सब थोड़ी न खाई लेही। काहे, ओसे गोरू हन का, ओसे मनई न होय, खिचड़ी न खाई पइहीं? अरे त अपने हियाँ रिश्तेदार केहू आवत हिन, त उनकर जौन है अच्छे से मान सम्मान, अच्छे से कदर करे चाहे, खाए त खाए लेही, थोड़ी न कही हम ना खाब, लेकिन आपन फर्ज का बनत है, बढ़िया बढ़िया उनका सबके बनाए खियाए दे, ताकि अपने हियाँ जाए, कहबो करें कि हाँ, जौन है गई रहे हुआँ, अच्छे से खातिरदारी भवा है। अच्छा, हर बार जब पहुँची रहत हिन ना, तब इतना बड़ बड़ लेक्चर फेंकत हिन और उनका कतौ बनाए ना खिया जिन बताते ही, समझू? और हमार बात ध्यान से सुना छोटका। हाँ। जैसे तू हमसे पटर पटर जबान लड़ावत हू ना, ऐसे ही बुआ से पटर पटर जबान लड़ाऊ जिन। काहे, ओ कतौ तोप हइन का? तोप हइये यही नो, चबाई नहीं तो वही कच्चा ही, ओमे हमहू कुछ नाहीं कह सकी, जान लू। वो तोका मरबो करही, गरियउबो करही, होइ सके त घरे से निकाल देही। एकरे वजह से उनकरे सामने अच्छे से बोलू, अच्छे से बतियाऊ, अच्छे से रहू। घर तो हमार से, काहे हमसे घर से निकाल देही? भले घर हमार तोहार है ना, लेकिन आज तक उन्हीं के चलत है, हमार तोहार नाहीं चलत। अरे, ऐसन बुआ हम केहू के ना देखे, हमरो खिया आवत हिन बुआ, मतलब हमरो नैहरे में ऐसन त ना हिन हमरे से बुआ। अरे नैहरे में त हमरो बुआ आवत हिन, का करी, लेकिन सब जनी एक जैसा नाहीं रहतिन। अब देखा, जैसे हमहिन तुहिन, हम कितना सीधी है, तू कितना उजड्डी नहीं है, तो बस ऐसे ही होत है जानू। अच्छे से उनकर मान सम्मान कदर करू, और उते मान उनकर पैर छू लू जानू, पानी दाना उनका टाइम टाइम पे देहे जाऊ कुल। हाँ, देख लेबै ही, देख लेबै। और हाँ, उनकरे आवते ना घूंघट जौन है, हियाँ तक हमेशा करे रहू। अगर रचकऊ हियाँ से हियाँ पल्ला खसका ना, तो जान ला बवाल कइ देहे, बवाल। बड़ी मार मरिहें, गाँव में बहुत बेइज्जती करिहीं। बुआ हिन की कतौ तोप आवत है? ओ तोपई समझ ला, ओ एकदम बहुत बड़ी तोप, यहाँ एकदम झाझर, यहाँ झाझर। जितना उनसे बच के रहबू ना, उतने तोरे लिए भलाई बाटई, और जितना उनसे जबान लड़बू ना, उतने तोरे लिए बुराई बाटई। चला ठीक बा, यही देख लेबे, बड़की बुआ न कोरी बनी है। हाँ, तू ठीक है, तू चूल्हा जलावा, हम सब्जी लेके आवत ही। जाते सब्जी में रसोइया में काट लेबै, जल्दी जल्दी बनाई लेई, नाहीं तो वहाँ फाट परही त का करब। ए बूढ़ा, ए, बैठाई ले। अरे, रिस खमाऊ के बैठाई ले तू ना, अपना मन काहे बाटू भाई हूँ, अंग्रेजी वाली मैडम जी। हे, देखा, नैहरे चलते फालतू बात हमसे जिन करा। अरे, तोहे कुछ पता बाटे, हमार गोड़ तीन बार टूट चुका है, एमे तीन सरिये परी बा, इतनी मोटकी मोटकी, हमहू के बैठाई ले बिछवा ना। तबे त ना बैठावत ही ना, पता लग गिराई भराई दे, एकदम और टूट गया त निपुर जाबा, एकदम से लूल हो जाबा। हम पैदल चलब ना, मर जाबा। मरी ना जाबा, हुआँ चल के ना तोहका दवाई उवाई दे देब, एकदम टनाटन हो जाबा। काहे, तहार बाप डॉक्टर हन का? हमार बाप ना डॉक्टर हन। हाँ। डॉक्टर बोलाइ लेबई। चला ठीक बाटे। हाँ, चला, बकवास करत है और देखत है कितना घाम होइ गया बा और टाइम लेट होइ जात बाटे। तोहका त कहत रहे 2 बजे राती को उठ चले के है, लेकिन कहूँ नाही, सुबेरे 5 बजे चल जाए। अरे उठी रहे 2 बजे, लेकिन सजे उजे में थोड़ा लेट होइ जात है। बुढ़ाई गयो लेकिन सजे नाहीं भुलान बाटू। अरे चलते ही नैहरे जौन कुल हमरे आरी बगल के लवंडा है ना, कुल हमसे मिले ही आवत है, हमार चेन्नई वाली बुआ आई गई है। हाँ, जौन कुल पहिले पटाए रहे, उनने यहीं मिले सारे। फालतू बात जिन बोला, तुहिन पटाए होबा, करियवा साँड़े से बाटा जवन है, कुल लड़की जवन है, देख देख, पता ना लाइन मारत रहिन दउनाई। लाइन नाहीं मारतीन, जान तो करंट मारतीन सीधे। सही में? हाँ। अब की चले के बाद ना तहार करंट हम कुल छोड़ाई देबई। ठीक, बैठे थे हम। अरे बैठा जिन, चलो पैदल आई। ठीक, चला हमन का। और भाई साइकिल दे तो बैठ के चलिहैं। अरे तो दहेज में पाए, तू ही चलाबू, हम ना चलाउब। नहीं, तू पैदल चला। देखत है, यह हमार घर कितना निक बा, हमार घर चमकत है। चमकत देखाते, पुट्टी प्लास्टर बढ़िया से लाग बा। तोहका नाहीं देखात है? हाँ, नाहीं देखत ही, देखत ही हम। अरे दुलहिन कहाँ हट गऊ, हम आइ गए हई। आवत जल्दी बहरे। आवत जाए, घरे के सपोड़खा आइ गइन। हे देखा, फालतू जिन बोला, बताइ देत ही। हाँ, ठीक, ठीक, ठीक। अरे बुआ, गोड़ लग पड़त ही। हाँ, खुश रहा, खुश रहा। रहत दुलहिन हमार, रखे, रहत, रहत, रहत। ठीक बा। और बुआ, कौनो दिक्कत नाहीं भया? अरे नाहीं, कौनो दिक्कत नाहीं, एकदम बढ़िया से आइ गए। इनका दिक्कत होए, हाथी चले तो कौनो दिक्कत होए? नाहीं, दिक्कत ना नाई होत बहरहाल, लेकिन फिर भी हमार फर्ज बनत है पूछब। हाँ, एकदम बढ़िया से हमसे आइगे, जा पानी वानी लावा तनी पी हुई तो। फूफा, तू बैठ जा। हम इनके सामने बैठब? ए रानी, रानी। अरे बुआ। का? मनसेधू क अपने स्थान ग्रहण करे दे ना, तू का करे पहिले न बैठ गई झम्मा से। अरे हम साइकिल चलाए के आए ना, थक गए तो पैदल ही आए ना आराम आराम से। देखत हऊ? साइकिल से? तऊ का? बुआ, फोने में तो तू तो लंबा लंबा फेंकत रहू हमरे मनसेधू से कि जो ना बहुत रुपया पैसा वाली, हमरे हियाँ रुपया के पेड़ बाटे, पाँच तल्ला क मकान बा, नौकर चाकर, एसी, कूलर, तीन तीन चार चार ठी गाड़ी, के साइकिल से? कुछ ना आइबे, गोबर काढ़ाथिन घरे। हे देखा, फालतू बकवास जिन करा। आजकल के जमाने में कौन मेहरारू साइकिल लेके चलत हइन हो अपने नाते रिश्तेदारी? हमार देखा, हमार पावर, हम साइकिल ही से आई जाई। ओके, ओके। एका पावर थोड़ी ना, एका गरीबी कहत है। अरे कुछ ना, ओमे ना तेल लागे ना पानी लागे, डायरेक्ट उठावा, डायरेक्ट पहुँच जा। ए छोटका, छोटका हियाँ आवा। एका चश्मा के बारे में ना पूछे तो, और तोरे फुआ के दुनू अँखिए फूट गई है। अच्छा बुआ, कब आँखें खोलाऊ हूँ? तोहका ना तो हम घरे चले के बाद बताऊ, फालतू अगर बोलबा हमरे बारे में तो। सॉरी। नहीं दुल्हन ना जानता हूँ, एकदम हम सही बाटी, ई हमार फैशन है बचपन के। अरे दीदी, का करतू? ई का हुआ है? अरे पैर छुई ला, पैर। अरे छोटका, तोको कितना बार कहे, मुड़े पल्ला डाल के आवा करा। अरे दीदी, हम पुरान मॉडल के ना होई बहुरिये, समझू? वही बुआ तोहका बताई ना। अरे रहा दुल्हन, आज जमाने में सब चलत रहत है। हे, हे, बित्ता भरे के बाटू ना जवन है, एकरे बियाहे में हम आए ना रहे, अगर आए होती ना तो एकर शादी कैंसिल करवा दे होती, छछन्नी जवन देखात बाटई। अरे बुआ, ऐसे के बोलत है? सहूर और बात, तोहरे रच्चो गोड़ और धरू है। हाँ, धई लेते ही बड़का आशीर्वाद दे देते। खुश रहा, खुश रहा। अरे। पानी वानी ले आओ, जाबो खड़ी रह जाबो, मोहल्ला खत्म हमार। हाँ, हाँ, बुआ, अब दुल्हन पानी मीठा दौड़ के लेके आवा। अरे वो बगली नलका बाटे, चला के पी ले जाने। तो कहे रहे जबान जे लड़ाऊ, बड़े के सामने जबान ना लड़ाए का। छोटका, तू काहे ना समझ, तू हमार मतिये तोहार मारी है कि हमार मारी है? जल्दी लेके आवा। जब से हमार बियाह होइ गया ना, ये घरे को रूले चेंज होइ गवा। तोहन दे घरे के मालकिन नहीं रहू पहिले। हाँ, मालकिन तो रहबे करे है। फूफा, पानी पिया। रुक, हम अपने हाथ से खिया दे। ला पानी पिया। पहिले फूफा खिया तो, पहिले हमका खाए के रहा। अरे देखा फुआ, जौन बुजुर्ग होत हैं ना, वो सबसे बड़ा होत हैं ना, उनका सबसे पहिले खिया पिया के और ई का, ई गुड़ लइके आई हत गौ तू सभी? हाँ, हम इतना दूरी से आए, तार से गुड़ खाए और पानी पिए, एक तू से अपन रखे रह जा, हम एक खाबो अब ना। ए मूसे के लेड़ी खाई। मूसे के लेड़ी तबे हगे ना है मूस। तू हमरे ओरी से बोलत है कि इन्हन के ओरी से? ए बुआ, गलती होइगी, अबहीं पानी पी ला, अब वहाँ बाजार से हम कुछ मंगाई दे। तू तो जानत बाटू, घर में कौनो मनसेधू बाटे नाही। अब जो ना है, यह गुड़ रहन, हम गुड़ लिया के दे दे, पानी पिए बरे। अरे, तोका से पता नहीं रहा कि हम आवत है, ये क्यों से मंगा ले हो तू? बुआ, कैसी मंगाई ले, आजकल के लवंडन जान तू कितना छिनरा बाटेन, कौनो से अगर कौनो चीज मंगाओ, तो उन्हन छिनरा ही नंबर मांगे लगी बतियाई। ई तोहार से ना कुल चाल चलन है, हम जानत है, अगर हमार भइये भौजी होते ना, तो हमरे साथे ऐसन कभौ न होत। एकदम ना रानी की नाई हमका रखत रहे। अरे नाही बुआ, हमहू सब तो तोहार कितना मान सम्मान ख्याल रखी थी। अरे दीदी, तू का मिजत हो? फूफा त मिजते होई ना। हाँ, वो तो मिजबे करत है, ना मिजी तो और के मिजे? बुआ गरमा जिन, पानी पी ला, हम सब खाना तैयार करते हैं। हम पानी ना पिए, हमें तैयार जिन करा, फट से खाना लइके आवा, का बनाए हो खाना में? खिचड़ी बना, खिचड़ी फुआ, खिचड़ी बना बाटे, और एकदम स्पेशल खिचड़ी है। थू, खिचड़ी के खाए? ए नहीं खाते ना, नहीं खिचड़ी दे दे, बाकी हम तो पनीर वनीर खाए। हम तो खाबे खिचड़ी, इनका आज भूख ही रह दिया। नहीं, हम पनीर खाब, हमका पनीर लइ आवा, पूड़ी लइ आवा। ए बुआ, पनीर तो हमरे घरे में नाई बाटे, पनीर कहाँ से आई? लेकिन हाँ, तोका बरे बोड़ा आलू के सब्जी जरूर बनाए ही। तोहरे से घरे काऊ बाटे, एकदम तोहर से घर कंगाल होइ गया हत गऊ दुनो जनी। अरे बुआ, अपने खी का सोना खा, तू तोहर बहुत ज्यादा होत बाटे। का ज्यादा होत बाटे? तू तो बोलबे जिन करू। काऊ? अरे ई का हुआ है? मुड़ो पल्लवा डाल ना ले तू का? हाँ, तो हमार बार बिगड़ जाए, हम पल्लो उल्लो ना डारब। पोंछ असन बार में इनकर बार बिगड़ गया, देखत ना हमारे फैशन महीन है, फूफा के सामने ना ले जात हैं कि मुड़े साड़ी डाले। छोटकी। अरे दीदी यार का? भाई मारे लागत तो का सही हो जाबू। देखा बड़की पतोह कितना ठीक ठाक बाटे, उतना सहूर तू सिखला। नाही जमीनिया में गड़ी जाए का, गड़ी जाए जमीनिया में। लाज शरम सब धोई पी ले गए बाटू, हाँ? अब हाँ बुआ, सीधा तोर माई बाप के ऊपर नैहरे चढ़िए, कहीं माई बाप के ये संस्कार सिखाए हैं। हमार माई बाप कोनो सीढ़ी न होई जौन चढ़िए, छत न होई हमार माई बाप। सुना, सुना, आवे दे भैया भौजी के ना तब ओरहन देई थे। दाई के ना एक ना छोड़वाई देना कहत का रही। ज्यादा गुस्सा जिन, लड़किया है, लड़किया सहूर सीख ले। हाँ, फूफा इतना समझदार है ना, समझू। बोले ना लड़किया लाग ही ना, और सहूर में तो लड़किया लाग ही। एक काम करा लखत जिन, जा खाना वाना लइके आवा जल्दी से। हाँ, ए बुआ, एक काम करा, तू गुस्सा थूक दे जानू, हम तोरे लिए बढ़िया बढ़िया खाना बनाइ के लेके आवत हई। हे, तू बैठ के ही रखावा, हम जाते अंदर खाना खाई। जा, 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 जा। बुआ, हम ये लेके आवत हई ना। नहीं, नहीं, हम अंदर चलते खाब ना, अपने मन के देखब, अपने मन के ए, खाबू गुड़ा खाई लेई। बुआ हो। का? कहत है कि जौन है, तीखा मसाला लेबू कि खट्टा मसाला लेबू कि मीठा? हम मिक्स लेबै, मिक्स। Mix veg? हाँ, मिक्स वाला। लेकिन मिक्स वाला मसाला त हमरे हियाँ नाहीं है, आमे वाला अचार बाटे खट्टा खट्टा। अरे जौनै बाटे उहै लइके आवा। ए छोटका, खाना ले आवा तो बुआ के। मारे आज को एकदम परेशान कइ दिहे, आज को उतना दूरी से आई है भूखी पियासी, साइकिल चलावत चलावत हालत खराब होइ गई, तहार से हियाँ नौटंकी लाग बाटे। ना मारे, सुबह से तुम डाह दे, टेबल लेके आवत ही, पकड़े रहा पानी। अरे ऐसे खाई ले बुआ। हम लेके आवत है। बुआ ला खा। का लइके आई हत गऊ? देखत हूँ, दाल, भात, सब्जी, रोटी, कचौड़ी। निक नाई बा? हमरे नटाई ना आल, तो तमे नून नून जनाता है। नमक उमक ना जनाता है? रच्चा नून ही ना जनात बाटे, एकदम काली मरचा डाल, एकदम तीत कइ दिहे बाटू। ए छोटका। का हुआ है? फुआ कहत यहाँ एमे खाना में नमक उमक ना जनात बाटे। हम सब तो बड़की स्कूल बराबर डाले रहे। अच्छा, इहे बलुई डाल दे का? एकदम से पागल हो गल हइन का? एक तो बड़ा निक खाना बनाए, ऊपर से बालू डाल देई हैं। अरे। अरे देखा फुआ, तोहार बहुत ज्यादा हो जात बाटे, एकदम हम थक गई सुबह से, एकदम डाही देन मार दी थी। अरे फुआ होत है नहीं, इतना बड़ा घूंघट कर लियो, इतना बड़ा चूड़ी पहन लियो, इतना बड़ा हाउ हम नाके में शासन कर रखे हैं। मार तो कहीं ले है बाटू की, फटाका यस घूमत हइन, मार कहीं ले हैं, हाँ फड्डा पता ही है। का चुप रही? बताओ का चुप रही? कब से तू हमें डरवावत हो? नहीं तो कूदे, डमरू लाइल बजावा एक ही। बड़की भैया पतोह बनी है, इन्हें सहूर नाय हो तो माई बाप इनकर ये सिखाए हैं ना। ए बुआ, ए बुआ। का? जायद गलती होइ गई, तहार लड़किया बच्चा बा, छोटवार बा, नादान बा, ओकरे दिमाग नाई बाटे। दिमाग होइ जाए तो उहउ जो नाई हमरी तरह एकदम मैच्योर होइ जाए। अरे अबे खाना जिन खा, फूफा खाना जिन खा। काहे? अरे पहिले फूफा खाई तब तू खाओ। अरे फूफा जाए तेल लवे, वैसे हम तोर खाना खाब ना, निक नाई ने। एक काम करा, हम बहुत थक गई, दोनों जनी हमार तनी गोड़ ओड़ दबाई दे तो। दबाई दे, संझा के खाना एकदम फर्स्ट क्लास बनवत जाऊ, बढ़िया बनवत जाऊ, जहिए खाई पेट भर के शांति से सोई। ठीक बा बुआ, ठीक बाटे। ओका धरा। का रखी? ओका धरा, पीछे गोड़ दबावा। बड़की पतोह केतना ठीक ठाक बा, इतना बोलत है लेकिन एकदम सन्न मारे बा। अउतै त झोटा खोल के टहरत है ना, आवाज हमरे भैया के ना, ना तोर तलाक करवा दी, कहत का रहे। हे बुआ। अरे बुआ, ई का बोलत हो? हाँ, और का? अपने जौन आए भतीजे के ना खूब बढ़िया दुल्हन देख के बियाह करब ओकर। अरे बुआ, जाए दे, जौन आए गुस्सा में रिस खिस में कुछ नाय बोले के चाही जानू। अच्छा बुआ। हाँ। रीमा दीदी सदिया कहिया करबू? उनकर शादी ऐसे थोड़ी न करबई, उनकर इतना धूमधाम से करबई ना कि पूरा गांव देखे। अरे बुआ, धूमधाम से सबई करत हिन, पूरा गांव त सबई बारात देखत है, अकेले में थोड़ी ना बियाह होइ जात है दुई कमरा में। हाँ, तो जवन लड़किया हम हेरब ना, वैसन जान ल कि पूरा ऑल इंडिया में ना रहे। अच्छा। अच्छा फूफा, थोड़ा 1 मिनट इधर दा। हे, हमरे चश्मा कैसे हाथ लगाई? चेन्नई चश्मा हवाई। बड़की आई हैं, हमरे चश्मा का हाथ लगावे। सच में चश्मा छुए रहा कि समय इतना ज्यादा रोपाइलू हूँ। बोले के सहूर नाई ना, चश्मा मार छुई दी ना, अब एक जौना गंगा जल धोए के, धोए के पड़े का। अरे हम चुड़ैल थोड़ी ना होई कौनो। अरे बुआ, परेशान जिन हो, हमरे हियाँ गंगा जल है, ओसे हम तोहार चश्मा पवित्र कई देब। चला ठीक बा, जाए के अपने फूफा खिचड़ी दे दे खाई ले, और हमका बदे पनीर बनवा, हम तबे खाबे। ठीक बा। फूफा, फूफा के हे वाला खाना दे देते हैं। जा, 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 जा। बुआ, तो तब तक तू आराम कइला। हाँ, हम आराम करत है, जा। आराम कइला। अरे राम रे राम। देखा दीदी, अब एकदम हम कचाई गई तोहरे बुआ और फूफा, समझू कि नहीं? देखा बिट्टी, बुआ फूफा ना एकदम मारे बाटेन, एकदम पागल कइ दे हैं, पागल। फूफा तो ठीक ठाक आए, ओतना नसका नाय बघारत आए, लेकिन ये जब से आई बाटिन ना, एकदम जियब हराम कइ दे बाटिन, नींद हराम होइ गई आए। एक काम करा, इनका भगावे के ना एक जुगाड़ हम सोचे हई। हाँ बोला, जल्दी बोला। जमाल घोटा लियावा, पानी में घोर के इनका पियाई दे, आ इनकर पेट जब होइ जाए खराब ना, बार बार दौड़त जही, कह दे, "बुआ तो कहीं पानी में सूट नाय करता," वो अपने आप भाग जही अपने घरे। लेकिन फूफा के जिन पियाऊ। फूफा के ना पियाऊ, खाली बुआ के। हाँ, लेकिन कहाँ बा जमाल घोटवा? हमरे बेगी में बा, जा जल्दी से लेके आवे। अच्छा, मतलब पहले से प्लानिंग। हम पहले से रखे रही थी कुल, जनतू ना आए तू। बुआ जितना हमरे नाकी में दम करे हइन ना, अब इनकरे नाकी में हम दम कइ देब। ऐसा जयमाल घोटा पियाउब ना, ताकि दोबारा आवे के नाम ना ले। डाला। हाँ। ओकर घोर देना है, बुआ जान जाए ही। अरे ना जान पाई। ना सूंघत हिन, तू का जाना। अब चला। मिल गया, मिल गया। हाँ, चला ना। अब। बुआ जी, बुआ जी। ए बुआ। हाँ? अब बुआ जी कहत हई ना, का भा? गर्मी बहुत ज्यादा पड़ता है, तो तोहरे बरे नमक पानी घोर के लेके आई, एका ठंडा ठंडा पी ले, ओकरे बाद पनीर मंगाए है, पनीर आ जाए तो का पनीर चावल पूड़ी बनाई देब। चला ठीक बाटे, बहुत बढ़िया काम करे बाटे। हाँ, पी ला बुआ, ठीक है, हम सब आवत ही। ठीक बा, हम पी लेते हैं। चल छोटकी। बड़ी गर्मी बा, बड़ी गर्मी बा। एका पिए से जानता हूँ पेटे में राहत मिले, ही मारी हम पी लेता ही, एका नाही दिहो न पीत। ई तो पेटवा में हलकोरत बाटइ, लागत खाली पेटे पीले है इही के मारी। अरे राम रे, ओह, ओह, छी, छी, छी। घरे जवन खाए का रहे कुल निकलत बाटइ। ई तो बाथरूम लागत बाटइ। अरे राम रे। अरे मोरे माई रे। अब हमरे डोले के रच्चो शक्ति नाय बाटइ। लागत इन्हन कुछ हमका खियाए पियाए त नाय दीन, पनियम घोर के इन्हन कहीं नमक पानी है, लेकिन ई तो जवन है इतना पेट झरत हमार तल्ली मारत है। चली कैसे बुढ़ऊ के लगे, अब हियाँ 1 मिनट न रहबई। अब हम जात ही अपने घरे, इन्हन के पनीर हमका भारी पड़ जाए। अरे राम हो, अरे कहाँ गया बुढ़ऊ? ए दहिजरू नाती ने दुआर छोड़ के उठबई न करिहैं। पाए होइहैं खिचड़ी चाप के खाए होइहैं। हम तो भूखे मरत ही, पानी पी ले अन्ना सही हम। हमरे जवन है हजम नाय होत, मन नुकसान कई दिहिस। अरे राम रे। ए बुढ़ऊ कहाँ गया? अरे राम रे, ई दहिजरक नाती का जानी कहाँ गोल हो जात है। खाए लिहू ना कुल आइटम। अरे काऊ बताई, काऊ खाए, कुछ नाई खाए, हमार पेट बहुत जोर पिरात, बुढ़ऊ तनी सोहराई देता रच के। खाऊ तू सोहराई, हाँ, अपने दनादन, दनादन जौन पाऊ चापे चली गऊ। अरे कुछ नाई खाए है। ना। उन्हन के कहे ना पनीर बनवाई के कहिन, ठीक वो संझल बनाई देबे, हमका लगे नमक पानी नहीं, उ जानता हमरे अपच कई दिहे बाटे, हमरे इतना लैट्रिन होत, इतना लैट्रिन कि हमसे खड़ा नाई रह जात बाटे बुढ़ऊ। तो ओलर जाना ना खड़ा रह जात बाटे। अरे खटिए से नाई बोला जाए भुइयां। और का भुइयां ओलर जा। हे बुढ़ऊ, हम यहाँ 1 मिनट न रहब, चला अपने घरे। पेट पिरा लेकिन चमसा उतरत नाई तहार। अरे ई हमार फैशन है, एकरे बारे में जिन बोला करे। चला ठीक, चला। चला घरे, अब यहाँ 1 मिनट ना रह। अरे, अरे बुआ, का भा? कुछ नाई भा, हम जात ही अपने घरे। अरे बुआ, तू तो 1 महीने के टारगेट बनाए करू, अब दुइयो दिन सही से नाई भा, घरे जाए बरत क्वानी है, हाँ? हियाँ रहा ना, अच्छे से पनीर उनीर खाए के मिले। हट, लदी है इन्हें, हमार पेट पीरा तो ऐसे ही, हम जवन आए भारी भाई है, है। इसमें लदी है हमरे ऊपर आई के। ए बुआ, पेट पिरात है तहार? हाँ। ए छोटकी सल्फास लेके आओ जल्दी से। हाँ? सल्फास? ए, इन्हन हमका मारी नहीं है, इन्हन कुछ लागत हमका पानी पिया है। अरे हाँ, हम जब से पानी पिए हैं ना, हमार होश जाव लाग बा। बतावा, ए नहीं हमसे पियो बा, तो सी तोका पिया के ना कुछ। बतावे, इतना मान जाने नहीं करत बाटिन, उल्टा इन्हें के ऊपर आरोप लगावत बाटू। अब तुहिन मान जान तोहरा ही होत होए, हमार बिल्कुल ना होत, ना कुछ खाए के मिला, ना पिए के मिला, उहे पानी पिया दी, तब से हमार होश जाव लग गवा। तब बुआ जाता हूँ। हम जात हई, तू सब अपन ई राज कर, हमार भैया ही ना, तब आऊ हम देख लेब काव चलबू, काव चलबू, इतना प्रेम से रोका दिन, 4-5 दिन रुक जा। फूफा तो रुक जा, बुआ जाए दे। तहार मन बा रुके के ना? हाँ। लेकिन रुके नहीं देब, चला। अरे बुआ रुक जा, बुआ रुक जा। देखो अपन सबके प्लान काम कइ गवा। अब दुनो जने गएन, अब दुनो जने आराम से हम तू ना सुकून के जिंदगी जियब, जौन मन चाहब तौन खाब, जैसे मन चाहब वैसे सोब, जैसे मन चाहब वैसे रहब। मारे हैं एकदम नाक में दम कर रखे रहे। उहई तौ इतना त हमार जो ना बूढ़ी बूढ़ा में ना परेशान करते हैं, जितना अपना चश्मी लगा कर इनमें से के परेशान के एकदम धई दे रही। हे ही कह दे पानी लिया, पनीर खाब, खिचड़ी ना चापब, हे ही ना करब, वही ना करब, एकदम परेशान कर दे रही। कहाँ के रहन बू? चंडीगढ़ के रहन ना? चेन्नई के रहन। चेन्नई के रहन। हाँ, चल अपना और सुबह घरे में आराम करी।